माँ ऐसा दो वरदान मुझे, मेरी मांग सुहाग की लाली रहे। माँ ऐसा दो वरदान मुझे, मेरी मांग सुहाग की लाली रहे। करूं गौरी की पूजा तन मन से, मेरे मांग सुहाग की लाली रहे। करूं गौरी की पूजा तन मन से, मेरी मांग सुहाग की लाली रहे। मेरे मइके की बगिया हरी रहे, मेरे मइके की बगिया हरी रहे। ससुराल की जुग जुग ज्योति जले। माँ ऐसा दो वरदान मुझे, मेरी मांग सुहाग की लाली रहे। मेरे मइके सदा खुशहाली रहे, मेरे मइके सदा खुशहाली रहे। ससुराल की भरी फुलवारी रहे। माँ ऐसा दो वरदान मुझे, मेरी मांग सुहाग की लाली रहे। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। हाँ हो बहिनी, के हऊ? आवा, आई है रसोईवा मा। अरे बड़कई जिज्जी, तू तो अबहीं यहीं से नाई निमकी हऊ। अब कहे रहे कि जन बाटे बड़की जिज्जी सौकेरे अपन खाना पीना बनाई लिहू, चले के बाटे करउआ अरुआ खरीद के लउबू कि ना? यहीं बैठे बैठे तू रोटिये ओटिये पोवत रहबू। अरे नाही रे ललकी, अइसन बात नाई ना, बिना करउआ अरुआ कैसे भूख पियासी जाए? अरे हम कहे लावा जन बाटे रोटिया ओटिया पोए ले, देखा रोटिया होइ गवा, बस एक रोटी है तउआ बची बा। अब बस सब्जी अब छौंक देई फटाक से, छौंक के फिर चला चलब। अब बूढ़ा से कह देब अपन देख लेइहैं, चला बजाए के उतार लेइहैं, होइ जाए तो ज्यादा टाइम न लागे। अरे हमार जिज्जी, तब बजारे चलबू आए, बतावा यही तू भोर कई देबू, और सब सामान नीक नीक सामान बिछ बेराए उठे, तब उहे छूटन छाटन बटोरे जाबे हमरे सबही आए। आ हमार जिज्जी, इतना छोट के दिन होता, बल्लुक के धने खतम होइ जाए, जानू। पैदल जाए के बाटे, भोर होइ जाए भोर। अब्बे तुमका कहे रहन भी नहीं है, भी नहीं है, अबहीं तहर भंडारे नाय खतम भय। अरे नाही रे ललकी, अइसन कउनो बात नाय ना, हमार होइन गवा, बस अब चटपट, केतना देर लागे, 5 मिनट नाय लागत हमका तैयार हुए मा। अरे दखनहियो के बुला ले, दखनहियो का। और देखे ना भाई टोलवा के मेहररुआ, कुल अबहीं जन बाटे 10 मिनट भय होए निकरी हैं, इतनी जल्दी ना पहुँच के बिछ बेराए ले जइहैं। जानू इतनी बड़ी बाजार, तुमका छोट ना पड़ जाए सामान लेके आई ए बहिनी। अरे पैसवा वैसवा लिहू उनके पिंकिया के पप्पा से? का बताई हमार जिज्जी, उनके तो नउवे ले हमार खुनवा खौली जात है जानू। उनसे हैया कटऊ सुबेरन कहे रहन कि हमका 5000 रुपया दे दिया, हमका आज मार्केट करे जाए के बा। वही निभौर काटू उनका हैया माई लेके चली जाए। एक चवन्नी दीदी दीस ना, एक चवन्नी। कहिस हाँ हाँ ले लिहू। अब अब्बे आवत है चले मा। और जिज्जी तब से पता ना कहाँ गपत होई गए, पता ना कहाँ चला गए हैया काटा निभौर काटा कि तब से मुँह ना दिखाई दे जरा कपूत। उ तो कहा कि हमरे भैया आए हैं, उन्हीं हमका दीदी 2000 रुपया दई के गा रहे हैं, और वह जोर बटोर के हम कैसे कैसे इंतजाम करे है जानू। अब भूखी रही के तब छोड़ी तो नाय सकित, अब लिए तो परबे करे कैसे नाय कैसे, तो हम कहें चला लैली वहां से लैके आई, तब इनका दहिजर के पूत के हम हुजमत उतारी। आ करे लड़की, काव काव लियक बा बहिनी, हमरे तो कुल भुलाए बिसरी गए। केतना बड़े सामान लागत है हम, काव काव हमरे तो काव करबे करिए, कुल सामानो तो हमरे बिसरी के बा। अरे जाओ हमार जिज्जी, तुहूँ लोग गजब के काम बात करा थियू। बतावा, 30 बरस होई गे, 30 बरस तुका करवा चौथ रहब, और तुका समन में भुलाई गे, बिसरी गे कुल। आय, ई मेर दिमाग तुहा तहार बा बहिनी। हाँ रे ललकी, अरे जनते ना, इतना जिया हमरे बवाल बा ना कि यही बवाले में कुल चीज हमरे बिसरी जात है, कुल चीजिया। अरे जिज्जी, काव चाही? करवा चाही, दिया चाही, और थोड़ा सीख चाही। करवा के सीख चाही, और अपन फल फूल लइ लिए, मर मीठा लइ लिए, जौन जुरा आटे, और सिंगार का सामान लइ लिया, और माता जी का चढ़ावे ताई जौन बा उनका जो मतलब सोरहाव सिंगार खरीद बजाई लिया। ये कुल तो चाही, और काव चाही? अब बना खाए ताई सब्जी भाजी लइ लिया, टमाटर लइ लिया, गोभी लइ लिया, और हरी धनिया लइ लिया, हरा मिर्चा लइ लिया, लहसुन प्याज लइ लिया, और कुल चीज लइ लिया, और का हीरा मोती तुमका खरीदे के बाटे। अब अगर जुरा आटे तो माता जी का साड़ी सपेती चढ़ाए दा, और ना जुरा आटे तो कौनो बात नाई ना, कौनो जरूरी जबरदस्ती नाई ना, उ तो अपने जुरा आटे के बल पे बा, माता रानी देह रहे चढ़ाए बजाए दिए। और साड़ी, लहंगा, लुगा, लत्ता तो कुल नहीं लिए है, उ साड़ी लेला, ब्लाउज लेला, पेटीकोट लेला, पहिरे ओढ़े ताई, आपन सोरहो सिंगार कइल्या, और का लागे? हाँ, नाही तो जब देखा तो ई भुलाई गेन, उ भुलाई गेन। चल हम हई, तू परेशान ना हो, कुछ भुलाई ना दियब तुमका। अरे यार लाला की एक चीजिया तो बिसरी नहीं गए ना बहिनी। का हमार बड़की जीजी का बिसरी गए? अरे ललकी, अरे लहंगवा पर के मैचिंग मैचिंग चूड़िया तो खैरहिन का भुलाई गए, और बिंदियो मैचिंग मैचिंग नाई ना। करवा वाले भैया, ई करवा कितने कितने के हुए? आंटी जी, ये जो सादा सिंपल है, वो 80 रुपए का है, और ये जो सब है, जो कलरफुल है, जो पेंट वेंट किया हुआ है, वो 150 रुपए का है। बताओ, आपको कौन सा लेना है? दहिजरू का पूत, हम तुका आंटी जी देखात हई, आय? तोरे आँखी फूटना बराबर, तोरे सुझात नाई ना, यही उम्र में हमका आंटी बनाइ दिया है ये गाड़ू। अरे, तो इसमें इतना गुस्सा होने वाली कौन सी बात है? जो हमारे दिमाग में आया, हमने बोल दिया। आंटी कहूँ, भाभी कहूँ, दीदी कहूँ, सब तो एक ही है। एक ही कैसे रे? एक ही कैसे नद्दी गाड़े? आय? हम तुका आंटी देखात हई, तू दीदी ना कर पाया है, भगवती धरू नहीं के। यही उम्र में तो हमका आंटी बनावत है। तारी हमें का तो मुँह हुआ नोच डारी अब हम। आप यहाँ झगड़ा करने आई हैं या करवा खरीदने आई हैं? अगर झगड़ा करने आई हैं तो यहाँ से चली जाइए हमारी दुकान से। आप जैसे ग्राहकों की हमको कोई आवश्यकता नहीं है। देखत हियो बड़की जिज्जी, इनका नद्दी गाड़ू के, कौनी मेरे बोलत है, इनके किया करवा खरीदे लायक बा हैया कटौखिया के। अरे मनई की धंधा करे बैठा है, तो मनई प्रेम से बोलत है तब ग्राहक आवत है, कि जैसे लगे पर लाठी मारत है, लाठी। अरे चुप रहो रे दखिनैया, मुँहा बंद कइ दे। आ है अपने सोन करवा खरीदे, मार्केटिंग करे आ है, तो यही तू बाज जाबू झगड़ा में, तब तो करवा वरवा नहीं भइल। रुक जा, रुक जा, हमका मोल भाव करे दे, फिर ले लेवा जाए, फिर चला जाए, ना तो अब रात हो जाए। अरे जिज्जी, हमहू तो आए रहे करवा खरीदे, हम ना जानते नद्दी गाड़ू यही मेर बोला थी। बोलिए बहन जी, आपको क्या दिखाऊं? अब भैया, उहे करउआ तो हमहू लेक रहा है, लेकिन तू बहुत महंग बतावत है। अरे बहन जी, ले लीजिए, 2-4 रुपए कम दे देना, मोल भाव हो जाएगा। ऐसा थोड़ी ना है कि मैं जितना बोलूंगा उतना ही लूंगा। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, उहे वाला लिहू जौन तोरे अगवा बाटे। देखो, बहुत नीक के लागत बा जिज्जी, बढ़िया स्टोन उस्टोन चिपकावा बा, गजब के करवा लागत बा। हाँ भैया, स्टोन वाला कितने के बताया है? 150 का है बहन जी। अरे भैया, थोड़ा कम कर दो। अरे पूजा पाठ का सामान हुए राजू नहीं के, तू तो एकदम लूटा लूट मचाए है। बहन जी, इसमें कितना मेहनत लगता है, आप लोगों को मालूम है? इसको ताल से मिट्टी लाकर, इसको अच्छे से उसको मैश करके मिलाना पड़ता है, मीज के हाथ से पानी डाल डाल के। उसके बाद इसको बनाना पड़ता है चाक पे रख के, उसके बाद इसको भट्ठी में जलाना पड़ता है, उसके बाद फिर इसमें कलर पेंट होता है, तब जाके करवा तैयार होता है। तो क्या करूँ मैं, ये हमको आगे से ही महंगा मिलता है। मुझको 2-4 रुपया मिलेगा नहीं तो मेरे धंधा करने से फायदा ही क्या है? और वैसे ही आज के दिन ही तो इसकी डिमांड है, कल से तो इसको कोई पूछेगा ही नहीं। हाँ भैया, जानत हई, समझत हई, लेकिन तंचा जब बेचे के बैठा है, तब तोल मोल कइ बढ़िया से, 10, 20, 50 रुपया कम कइ दिया, 100 रुपया दे देता तो ठीक रहा। देखो बहन जी, ये 100 रुपए में नहीं आएगा। अगर आपको नहीं लेना है तो कोई बात नहीं, आप जा सकती हैं। मैं आपको एकदम सही रेट बताया हूँ, एक भी पैसा फालतू नहीं मांग रहा हूँ। आप दूसरी दुकानों पर पता कर लीजिए, उसके बाद फिर आइएगा। अरे राजू नहीं के, दूसरी दुकान पे पता करे को तो तोहरे दुकान रही है, बहुत जगह दुकान लगाए बैठा है, लेकिन हम सोचे कि चला तोहरे किया देख ले पहले का भाव देत है। ए जिज्जी, वही स्टोनवा वाला तो बहुत पसंद है आवत बा जिज्जी, वही के मोल तोल कर तू तो वही ले लेवा जाता है। भैया थोड़ा कम करो भाई, रेट से लगाए ला। ठीक है बहन जी, आप इतना कह रही हैं तो 10 रुपए कम दे देना। मने कि तुहका हम भैया भैया करते तो तोरे अदरौना लाग बा दहिजरू के पूत रही के, आय? करवा बेचे बैठा है कि सोना चांदी बेचत है? आय निभौर काटू। और ना का जिज्जी, देखत हो कि दादा के मोले देखे भगवती काटू। देखिए, अगर आपको नहीं लेना है तो कोई बात नहीं, मैंने कहा ना, आप लोग जा सकती हैं। जाब तो हइये निभौर काटू, का तू का ये खड़ी है के तार सकल निहार जौन चप्पल से मुले है तू, भगवती लूटू नहीं के, आ हई करवा खरीदे तो आ है नौटंकी बतावे हमसे। देखो बहन जी, जिसको खरीदना रहता है वो इतना मोल भाव नहीं करता है, 10-5 रुपए कम ज्यादा नहीं देखता है, वो ले लेता है और लेकर चला जाता है। आप लोगों को तो खरीदना है नहीं, बस बहस करना है। मने कि दहिजरू के पूत हमरा सब तुमसे बहस करे आ है निभौर काटू, आय? आ है करवा खरीदे कि आई बहस करे? हैया कटऊ नहीं के, सब सामान हमरा सब खरीद लेन, केवल ये करवा बाकी रहा, यही नौटंकी लगाए हैं। ले बड़ा करब तोहरे दुकानी जा। अच्छा अच्छा ठीक है, चलो 30 रुपए कम कर देता हूँ। अब भाई इससे ज्यादा कम नहीं होगा, अगर आपको लेना हो तो ले लो। ए जिज्जी, हम तो कहा था यही से ले ले तू, अब रहा तो घूमे के जानू, घूमत घूमत गोड़ ओड़ गए हमार पिराए लाग, और जब आटे थक जाए अब घर चल के टहलियो करे के बाटे। जल्दी से ले ले हमार जिज्जी, चला जाए घरे। चला जा, दे भैया, सबका यही मका एक एक करवा दे दा। ले लो बहन जी, मैं तो पहले ही बोल रहा था। ले अपन पैसा धरा, हमें सब जात है अब लेके। जाओ जाओ बहन जी, फिर आना। हाँ हैया कटऊ, फिर आओ जाओ, फिर तो हमें सबका लूटत जा। अरे बहनी, करवा खरीद लेहन, कुल साग सब्जी खरीद लेहन, अब कुछ बाकी चाकी ना है ना, कुल होई गया।